सड़िया मा फंस गई पायलिया, बलमा सलवरिया सियाई द। सड़िया में फंस गई पायलिया, बलमा सलवरिया सियाई द। बहिनी, फटाफट हाली हाली रील बनाई ली, हमार बूढ़ा कहूँ गई ही अबहीं खेते पाते। लव हाली हाली रील बनाई ली, ने हमार बूढ़ा आइ जइहें तो ब्याधा पर जइहें, रीलियो ना बनाए दिहें, कामे काम कर अरुहाए रहिहें। यही सनी हाली हाली 10-15 रील बनाई ली। सड़िया पहिरा हम गइली बजरिया, सड़िया पहिरा हम गइली बजरिया। नजरिया मारेला, नजरिया मारेला, ओही मालिया के बेटउआ नजरिया मारेला, ओही मालिया के बेटउआ नजरिया मारेला। चलो बहिनी, अगर रील बनेगा फटाक से, लायक रील और हाली से बनाई ली। आंगने में कुइया राजा डूब के मरूंगी, आंगने में कुइया राजा डूब के मरूंगी। ससुर बोली बोलेंगे तो कुछ ना कहूंगी, जेठ बोली बोलेंगे तो कुछ ना कहूंगी। ससुर बोली बोलेंगे तो कुछ ना कहूंगी, जेठ बोली बोलेंगे तो कुछ ना कहूंगी। सासू बोली बोलेंगे, हाँ, जेठानी बोली बोलेंगे। सासू जेठानी बोली बोलेंगे तो जेल भेज के रहूंगी, जेल भेज के रहूंगी, जेल भेज के रहूंगी। सास जेठानी को जेल भेज के रहूंगी। आंगने में कुइया राजा डूब के मरूंगी। आंगने में कुइया राजा डूब के मरूंगी। यह देखो, यह देखो, आई ही मोटकनऊ नहीं के हियाँ रील बनावत ही। हम अकेले सगरो धंधा करी थन कब्बस ना अपना अपना। आ ये हियाँ रील बनावत ही मोटकनऊ नहीं के। ई बताओ बड़की जिज्जी, तू हियाँ बैठी रील बनावत हियो, अब हम हुआँ सगरो धंधा करे का हम नौकरानी होई का? एक ठो थरिया तो ना धोए सकत ही मैं। रील ना बनाई तब का करी? हियाँ एक तर्रम खा बनी हो बड़की। रील ना बनाई तो कैसे दुई पैसा कमाई, कैसे हमार गरज निभाए? अतना महंगा कुल मेकअप होइ गवा है, कहाँ हमें के दी? सास ससुर लइके हमें दिए हैं? हमार मरसेधु तो वही लायक ना है कि कमात है ले दे दी। तो अपन रील बनाई थन, वीडियो बनाई के डाली थन यूट्यूब पर, फेसबुक पर। हमार सब भैया लोग देखत हैं, वायरल करत हैं। ऐसने अपन चार पैसा कमाई थन, अपन मेकअप करी थन, तोहे कौन परेशानी है? तुहू बनाओ रील, तोहे कोई रोके है? का कर जाती काम करे? सुबेरे से उठन है 4 बजे पछलहरे, तब से अभी नाय भवा है कि तनी भर भुइमा हम बैठ गएन हुए, नहीं खटिया बैठ गएन हुए। तनिको भर बैठे के मौका हम नाय पाए थे। सगर टहल हमरे जिम्मेदारी रहत है, बनाई, खवाई, माजी, धोई, घर भरे के लत्ता धोई, हमार जीव नाय हुए, हम नाय कचाई थन। सबे हियाँ इन्हें देखा तो ये हियाँ रील बनावत ही, मझिला के देखा तो वह रील हियाँ बनावत ही। खाली हमहिन एक बचन है कि जौन हम सबके नौकरानी होई, सबके गोड़े से मोड़े तक हम चली करी सब काम। काहे करी हम कौनो टहल? हमार मर्द तो खेते में करत है, तो हम घर में काहे करी? दोनों जने काम करी। तहार मर्द अपन जुल्फी झारे घूमत है, तो तू करो अपन अकेले। हम नाई करब, हमार मर्द खेती करत है, हम घर में काम नाई करब। हे बड़की जिज्जी, जबान तनी सीधा कइके निकाला करो, समझी कि नाही? हमार मर्द चार दिन का खतिया है, 12 मास परदेसवे रहत है, चार रोज खती घरे आए तो घरहू काम करे, कमाई कमाई तो घर ही के सबका खवावत जियावत है, उन्हीं कमाई तो खाए खाए पली ही मोटान ही, और के कमात? तहार मर्द वह खेतवा में करत, बस वही से नहीं होई जात है। जब तक खेतवा में पैसा भरती ना लगइबो, तब तक अंजा घरे ना आई, जानी कि नाही? हमरे मर्दा के सगरो कमाई हुए, 12 मास बहरन परदेसवे रहत है, चार रोज घरे चला आवत है, तो जीव का आफत हो जाए, सबे कहे कमावे नहीं करत है। का काम करे हमार मर्द? 12 मास बाहर निकलत है, घरा चार रोज के तो आराम गई लिए। और तू मोटकनौ नहीं के, और हिसाबे भर बोले जानी कि नाही? तहार मर्द खेतम करत, तू हियाँ घरे काम ना करबो, बैठी रहबो। हमार मर्द रुपया कमाए कमाए सबका दिए, हम सबका बनाए बनाए खवाए। हमरे दोनों परानी नौकर नौकरानी हुए। और तू महारानी बन के हियाँ रील बनाओ। ए गोरहरका, तहार जौन दू ठो जुल्फिया झूलत है ना, जुल्फिया उखाड़ के हम मारब, एका जान लिहो। तोहरे भतारे कमाई नाई खाए के मोटानन है, अपने भतारे कमाई खाए के मोटानन है। हमार मर्दा खेतिया मना करे तो मुँह के जूठ ना लागे, जान पाए घुंघटारा मोटकना नहीं के। तू मोटकना से पातर हियो, थोड़े माटी छुअब लियो, मोटाए जाओ, चिकनान हियो, लाल लाल गाजर घत निकरी हियो, गाल देखो ओकरा फूली ही, सुपटान ही, ये नाई मोटान ही, ये बड़ी हुई निहारे चली ही सबका। अरे ई का हुआ तोहरे सबे हल्ला मचाए हुआ? ई तोहरे देवराना जेठाना कहीं नाई बैठत है? बताओ, पूरे मोहल्ला के मनई दुआरे जोटा है, भीड़ लगाए है, कहत है तोहरे घरा का हुअत है? मने तोहरा दोनों जनी महाभारत ठाने ही आए। देख लो छोटकनू, अपने मेहरारू कहिया बरज लियो, तोहार मेहरी बहुत मूड़े चढ़ी जात ही। हम्मे आही मोटकना भैंसिया कुल निहारत ही है। ये बड़ी करता काजी हम नाई करी थन, हम नाई घर के काम धंधा करी थन, ये घर मा करत ही तो हम बाहरे नाई करी थन। भैंस गोरू हम खवाई पियाई, कोयर पाटी हम लाई, हमार आदमी दिन भर खेते में करे तो हमरे सब करबे न करी। एक ठो रील बनावे लागे, मार आफत ना आधी ही तहार मेहरारू, उल्टा सीधा बोलत ही। ना कहे छोट छोट वाली रखी। अरे हम बड़ी हैं तो हमार कौनो इज्जत कदर करते ही नहीं। हमार मर्द घस छलवा है ना, तबे तोहरे सबे इज्जतिया हमार सबके नहीं करत हो। अरे भौजी, अब हम का जानी का तोहरा सबके हम ठाना है, हमसे का मतलब है? हम यहाँ रहते ही ना हन, 12 मास परदेस रहित हन, चार पैसा कमाए खातिर बाहरे परा रहित हन, 4 रोज खती है घरे आयन है, तब अब हम का जानी क्या करत है, क्या नाई करत है। भैया खेती काम तो करत है, कौन भैया घस छोलवा है, काहे ना उनका इज्जत पानी हुअत है? हे बड़का जन भौजी वाला बना है, भौजी के तबेदारी करबो ना तो भौजी लेके रहबो, हम चली जाब अपने नैहरे, लेके रहे अपने भौजी कहिया। अरे मलकिन, काहे यह विध बोलत हियो? भौजाई हुए बड़ी चढ़ी ही, दुई बात कहाँ बर्दाश्त कैलियो, काहे मूड़े चढ़ी जात हियो एकदम से? नहीं छोट ही छोट वाली करो, या काम भले कम करो, लेकिन लड़ाई झगड़ा ना करो। पूरे टोहल्ला मोहल्ला में सब हल्ला होत है, सब यह कहत है इनके घरा तो महाभारत ठाना है, रोज झगड़ा होत है। अब हम 12 मास तो रहित ना हन, तोहार सबके कैसे निभात है हमें का पता, लेकिन 4 रोज खत्ती आइत हन तो कम से कम शांत रहा करो, हंसी खुशी से रहो, सबे हिल मिल के रहो, कामे धंधा कति झगड़ा बवाल ना करो। ई बताओ, तू 12 मास परदेस कमात हो और हम 12 मास यहाँ चूल्हा में मूड़ खोसे रहित हन, यक्को काम नहीं ये करत ही, खाली सारा दिन रील बनावत ही। बताओ, हमहू मनई होई कि हम नहीं कचाइत हन? 4 रोज खती इन्हो बनाए खवाए दिए, तब हम जानी। हमार जो नहीं कचात है, 12 मास खाना हमीन बनाई, खवाई, माजी, धोई, घर भरे कपड़ा धोई, ये नहाए के वही नल पर बहाए हैं कपड़ा, इन्हों के हम धोई, बूढ़ा धोई, दू ठो हमरे गदहर लड़के हैं, उनके कपड़ा धोई। बताओ हम का का करी? अकेले 1 मिनट ना एक दिन में हम फुर्सत पाए जाई बैठे कत्ते। सभे लेटी बैठी रही हैं दोपहरिया में यहाँ, और हम सारा दिन, सारा दिन कम्मा करत बीतत है। पछलहारा 4 बजे उठत हन, और जब तक रात में 9-10 न बज जाए, जब तक हमें बिछौना सोए नाई बदा हुआ था। हम मनई ना हुई, ना थके था ना कि हम रिमोट वही तो बोल रहे करा कर चाहे तना। अरे अच्छा लड़ो ना मलकिन, जीव तो कचाने है, लेकिन हम चला जावे परदेस 2-4 दिन में, तब चली जायो अपने नैहरे, घूम टहरी आयो, 10-5 दिन टहरी आयो, जीव आन हो जाई तब फिर आयो करे धरे और का। ए मेहरारू के गुलाम, तहार मेहरी जइहैं नैहरे तो हियाँ के कई के दियई? ई बताओ, हमार मर्दा बहरे नाई जात है, दिना भर खेतवा में कमावा करत है, तो हम नाई कह सके थे कि उनका जियरा कचात है। बताओ, तो सबे हुआँ नौकरी करत हो छाहे छाहे, अब हमार मर्द वही घामे में यहाँ पानी बरसे तो घामे में तो खेती के काम करत है 12 मास, और तू सबे हुआँ ऑफिस में बैठ के कलम डलावत हो, तब तो सब पैसा पावत हो। हमार मर्द नहीं करत है, हम कोयर पात नहीं जो है, इतन खेते पानी हम काम करी, ये वहाई दुई कौर खाना बनाए ले हैं, वही नहीं जग जीते रही हैं, नैहरे कैसे जाई हैं? नैहरे जाइए तो बाट हो जाइए, का जान लिहो। अरे बाप रे बाप, ये सब तो महाभारत ठाने ही। अरे हम परदेसवे रहिते तो सुकून में रहिते, कम से कम देखित तो नाई है। देख लो, कोई माने तैयारी नहीं, ना मेहरारू ना भौजाई, केका समझाई केका ना समझाई। भैया हम जाइत हन ठाइन से, अब दोनों जने लड़ो मरो, मना हो जौन करो, ना हम कोई कह सकित हन। केका कही, मेहरारू कही तो भौजिये जाई, भौजी कही तो मेहरारू जाई, का करे कोई कहाई जाई। अरे कहाँ जात हो मेहर बसऊ? मेहरी के डरात हा, तोहर मेहरी बहुत डरवाए ही तुहें। अभी झगड़े निपटारा कइके तब जायो परदेस, कहूँ जायो ना, घर बाँट लियो, खेत बाँट लियो। जौन बैठे बैठे तहार मेहरारू गुलराजत ही ना, गुलराजे के ना पइहें। जइहें घामे छाहे दुपहरिया भर काम करिहें खेते में, तब अइहें घरे करिहें, तब पइहें खाए कइहें। अब हमार ना देखो, हमार मर्द खेती में कइले, हम छाहे छाहे बनाए लेब खाना, हमार निबह जाई। और जैसे मेकअप कइके रही थे ना, वैसे ही मेकअप कइके रहब। और ये जो सुपटहा हिन के सुपटहा के निकल जाई खेतवा में जइहें तब, जौन बैठे बैठे छाहे छाहे गुलराजत ही ना, इनके सब निकल आई। भौजी, अब हम जाइत हन, जवन मना होए जवन करो, हम कोई नहीं बोलब। हमार बाँट दियो तो परदेस जाए, हम एकरे मोटकी भैंसिया में ना रहबे, हम एकर मुँह नाई देखा चाहित हन। और बीच में डड़वारा उठाए लेब तब हम रहब। हाँ, नहीं तो बूढ़ा से निकल जो, हमार हिस्सा ऐलान कइ दिया, अपन हम करब चाहे बहाए देब, वैसे इनके मोटकनों को हम ना बनाए खवाए, ना रहब इनके, एकर मुँह ना देखा मोटकनी के। हम अपन अलगे रहब, हमार जहाँ से हिस्सा हुए, हमार आधा आधा ऐलान कइ दिया, हम बीच में डड़वारा खींच लेब। अरे सुपटहा, तै हमरे में नाय रहा चाहती तो हम तुअका कहाँ तुअर मुँह देखा चाहित सुपटइहा? तोका नाय देखा चाहित रे, नाय देखा चाहित, एक नाय हजार चोट्टी कहे तोका नाय देखा चाहित है। तै बाँट ले रे, बाँट ले, बाँट ले, बाँट ले तै। तोका हम नाय देखा चाहित है। तै डड़वारा का उठेबे, हम तोरे पहिले डड़वारा उठाए लेबे। अरे हमरे ना ईटा लाल जोर हो तो हम धोतिये के पर्दा खींच लेब, लेकिन हम तोका देखा नाय चाहित है सुपटहिया। जाओ भैया, ठइन से हम भाग जाई, नहीं तो सुनत सुनत हमरे कनवा में फोरिया निकल आई। भैया, ठइन से हमें जाए दियो। मोटकनौ हथियो अपने लड़कन के यहाँ बरज लिहो, हमरे हिस्सा में आवे के ना पावे एक्को जने। जो कहूँ चला आए हमरे हिस्सा में यहाँ, तो जेकर हम गोड़ तोड़ दियब मार के, का जान लिहो। भा जुल्फहिया भतार काटे नहीं का तोरे हिस्सा में बसी हन रे जुल्फहिया। ई देखो जुल्फी झुलावत तोरे हम हिस्सा में बसी हन कि तोरे हिस्सा में हमार लड़के जइहें। हम अपने बल पर पैदा किहन रे, तोरे बल पर नाय किहन है। हमरे हिस्सा धन, अपने हिस्सा धन पर हमार लड़के कइहें, करिहें, खइहें, तोरे में ना जइहें रे। तै आपन पहिले देख, जा आपन पहिले डड़वारा उठाओ, हमरे में ना रे बाज, हमरे डड़वारा उठाए के पैसा ना रही, हम धोती चीर के आर पार डड़वारा खींच लेब धोती से नहीं। धोती बांध तोका देखा नहीं चाहित हन। हम चाहे दुई कवर में एक्के खबर खाब जवन ठीक, लेकिन ई खइहाँ से ई करकच नहीं ठीक। ई खइहाँ से करकच हमें चर खाई ली। हम जब से आए नी, तब से हमार करकच और खइहाँ से नाधे रहा थी। मोटकनौ नहीं के, जवन हम गौने में आयन, तवन हमार बर्तन ही जवन इस्तेमाल करे ही बनावत खावत रही है, पराई यार वहार, वका कुल हमार लाई के दियो, हम एक्को बर्तन दियो ना, हमरे गौने के बर्तन सब लाई के दियो। आहा, इनका ही दिया खाओ, जुल्फहा गोरहर कौ का, सुपटहा का। यही गौने में आए रही, बर्तन लेके आए रही, टीना टपारा लेके आए रही वहाँ का। तै आपन बर्तन ले ले, अब हमका गौने नहीं आए रहे, तहिन गौने आए सी, कहाँ कबड्डी खेला चली आए ना। हमहू तो गौने आए ना, हमरे गौने में बर्तन आवा रहा, कब तोरन बर्तन से हम जीतन रे? हमरे गौने मारे के बर्तन, फूले के बर्तन आवा रहा। अब तोरे में का आवा है, टीना, लोहा, टीना बर्तन आएगा, तब का ले जा धई ले। हम एक बर्तन बेचे तो का चार बर्तन पइबे। अब तोरे में का टीना, कोई पूछ ना, टीना तो अपन ले जा धई ले। ये गौने आए रे का हम कबड्डी खेलत चली आए ना, हम गौने अइबे नहीं कने, बड़ी गौना वाली ही। गौनासू ही गौना वाले, इनके बर्तन अलान करे, तो अपन बर्तन बीन के धई ले, तो बर्तन हमें ना चाही, हमार हमें चाही बस, तुअर हमें ना चाही।